वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। कोटेदार के यहाँ जात ही, राशन मिलत हो आज ना। कहो यार, हमहू के रसनवा लेवे के रहा, लेकिन जात ही मालिक के यहाँ काम करे। अरे चल रसनवा ले, अब यहाँ चला जाए काम पे। रुका, मालिक से अच्छा पूछ आई। हम चलत ही तो आओ। ठीक हो। ए मालिक। मालिक मालिक करे है, एक तो 1 घंटा लेट आवत है, जा जल्दी से कुल काम करा, भैंस गोरू खिया पिया के उन्हें छाए बांध दे और जा खेते में खाद छीट दे। अरे मालिक, हमरे राशन ना हुआ, हमर लोगन नमक रोटी खाए खाए बितावत है, जाई राशनवा ले ली। राशन मिलत हो? हाँ। जो अच्छा लेके जल्दी से आओ, तब कुल काम कर। ठीक मालिक। कब से बाटत ही, अबहिन के आवत है? अरे यार, लेट होइए, का करी? लेट होइए। कै यूनिट है तोहार? आठ है। 8 यूनिट? और का? और कोनो काम ना रहा, खाली लड़िकवा घचा घच पैदा करे है। तोसे तो उहउ ना भइल। बतावा नहीं तो। हाँ, ई कैसे धर रखत है हो? तोहई है का गउँवा में? हमरे बाल बच्चा ना हन का? अरे यार, तो काहे हमरे में से काटत है? लेवे क हो ल्या, नहीं चलल जा, ठीक हो? लावा दे। कोटेदार, हमहू के रसनवा दे दा। कै यूनिट है तोहार? 4 यूनिट। 4 यूनिट? हाँ। तोहार सही बाटे, इनकरे ससुर के 8 यूनिट बाटे। अरे तने सरऊ कौन कम है, खाली लड़िकवा पैदा कर, सरऊ करत का है? कैसन खाली गेहूँ देता, चाउर ना देता का? चाउर अतकी ना आयल बाटे। अच्छा। ओ कोटेदार, कितना गेहुआ घुनल हो मर्दवा? अरे भैया, जवन सरकार गेहुआ देत बाटे, उहे गेहुआ देबे। अरे सरकार तो बढ़िया गेहूं देले, तोहार लोग लाइक बदल लेले मर्दवा। ई पथरा का कर धरे है? अरे भैया, हमरे बाल बच्चा ना है, हमें कुल ना देखे के बा। बैक मर्दवा, तोहार लोग बेईमान है। सरकार 1 यूनिट पे 5 किलो देले, तोहार लोग झूठ बोलेला। पता नहीं के बता दे से 1 यूनिट पे 5 किलो मिलाला। को कोटेदार, राशन बांटत है, हमें बताया ना है। अरे मालिक, तू झूठे यहाँ तक आवे बदे परेशान भया है। अब भैया सोनू के देख बा, तोरी के एक बोरा हम खुदा लेके आई पहुँचा देई। ठीक, हम जात हई घरे, हमार एक बोरा पहुँचा दे। को चाचा, तोहार कई यूनिट बा? 1 यूनिट हो बाबू हमार। को मर्दवा, उनकर एक्के यूनिट हो, काहे एक बोरिया देत है उन्हें? गाँव के सबसे बड़ मनई आदमी है, अगर उन्हें एक बोरिया ना दे तो हमरे ऊपर जाँच ना लगवा दिए? अगर हम जाँच लगवा दे तो का कर लेबा? तू जाँच लगवा देबे? हाँ। इहो रसनवा छोड़ ले, जौन चार ठे लड़कवा जियावत खात है ना, वो ना कर पइब्या। चला ठीक, अच्छा। को मेलू भाई, झिंगना कहाँ बा? अरे मालिक, उ तो तोहरी किहाँ सुबेरवा कामे पे गयल है। कामे तो हमरी किहाँ आ रहा सुबेरवा, फिर कहा हम जात हई कोटेदार किहाँ राशन आने, रसनवा लेके आए ना का अबहिन? नाही मालिक, अबहिन राशन लेके घरे त ना आयल। अच्छा, आई तुरंत भेज दे हमरी किहाँ। ठीक मालिक, आई, आई तुरंत भेजब तोहरी किहाँ। का रे भैया, कहाँ बोरिया लग जात है? बाबू गए रहे मालिक किहाँ, मालिक कहा जा कोटेदार किहाँ राशन लेते आवा, गए कोटेदार किहाँ, कोटेदार रहे ना, हम बोरिया लेके चला आए घरे, बिहान बिनैया जब जाब कमवा पे तब राशनवा ले जाब। का रे सारे, तोर मालिक ते घरे आए रहेन, कहेन झिंगन आपन राशन आने गए हैं और अबहिन तक राशनवा लेके आए ना, हम कहे नाहीं मालिक अबहिन ना आए बा। बाबू, हम तो रसनवा बेच देहे। ओहो, सरऊ रसनवा बेच देहे। काव खाबे, काव खाबे हो, काव खाबे?